ए घर में सबेरे से लइके संझा तक बस हमहीं नाचत रही, बाकी केहू से कोनो मतलब नाहीं बा। नवरातन चलत बा, सबका फरहार बनाओ, फिर केहू खाना बनाओ। जेकर फरहार बा तेकर 10 वैरायटी चाहिए, जेकर खाना बा तेकर 10 वैरायटी चाहिए। ये मन कहत है कि ना नैहरे चली जाई, 4 दिन अब ना रही है। इतना मन उबियान बा, और मजाल बा कि केहू किचन में टिहित जा हमरे अलावा। हमरे सारा जिम्मेदारी भय बा, और कमियो हमरे निकल जात है। एक जनी महारानी बड़े घर के बिटिया आए बाटी, उन्हें कुछ करे के नाहीं बा। सारी जिम्मेदारी, सारा चीज हमरे बा, बस और केहू से कोनो मतलब नाहीं बा। दुल्हन, ई बताओ तनिका, हमार कोई फल फलहार तैयार भय कि नहीं? पूजा पाठ के के आए, न एक कप चाय मिला और न पानी मिला। आखिर का करती हो तू, हमरे समझ में नाहीं आवत बा। अम्मा, एक हमही के अलावा बाकी केहू करत हम नाहीं देखेन। और तने पूछत बाटी, काव करती बाटी तू? आखिर काव करी, कहाँ जीव दे देई? करत बाटी, हमहू मनई भई हुई। कब्बो कब्बो अपने बड़की पतोहे और छोटकी पतोहे के बलाई लेवा करो, हमरे कुल नाव लिखा बा। काव कहती हो? बड़की पतोह, छोटकी पतोह नाहीं काम करत, बैठी रहत है का? अभी छोटकी पतोह के आए कई दिन भर? पटीदारी तार शुरू होई के? अब बड़की पतोह जिंदगी भर करती तो बा, तू काव के हो? हो देखो, बड़की पतोह, छोटकी पतोह पटीदारी करती बाटी। तहार बाप कितना दहेज दिए रहे, कितना लेके आ रहे हो। वह समय में तबो बड़की पतोह लेके आ रही है और छोटकी देखत ही घर भरा बा, कितना सरबस सामान लेके आए बा। अम्मा, ऐसन बात रहा तो का करे हमार बियाहवा कैली, हमार घर गरीब रहा। हमको पता बा हम गरीबे घर के बिटिया हुई, लेकिन एक का करे बियाहवा तब कैली है रहू। हमार बाप महतारी दहेज नहीं इतना दे सकत रहीन, तो बियाहवा की तो मानी तबे तो किहीन, जबरदस्ती तो नहीं लायक हम कई दीन है। कि भाग के तो नहीं आई, हमहू बियही के आए बाटी, तो एकर मतलब हम ही काम कुल करब। अच्छे कितना सही साथ साथ हमहू बियाही के बाटी। सवेरे संझा तक नाचत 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 देही में हमरे दम नाई बा। ऐसा कहाँ भूतनी बनी रही थे, सब देखो पहिरे ओढ़े एकदम अपना टाइट रहत है। छोटी बहू का आज मुँह देखाई बा, एले टाइम से सब नाश्ता पानी सब मेहमान के तैयार होए के चाही। और ज्यादा हमसे बकर बकर ना करो और जल्दी से फटाफट अम्मा करती चाय और नाश्ता लेके डाइनिंग टेबल पे आओ। दिमाग ना खराब कियो हमार। जितने जेकरे माई बाप ससुरारी में इज्जत करती ना, उतने इज्जत बिटियन के हुआ था। एक अपने महतारी बाप को फोन करके बताई दे और हम कुछ नहीं जानी। इनके लोग के बताओ, हमें कितना प्रताड़ित कर डारत हैं। हमार महतारी बाप काव नाई दीन, अपने हिसाब से जितना उनके हैसियत रहा, वो से कम नाई दिए हैं। लेकिन जब से छोटको बियाह भय बा, उनका माई दादा cooler, fridge, TV, washing machine, AC, फलान ढमाक, वाइपर से लेके छन्नी से लेके चदरा तकिया कुल दिहे बाटी। ठीक है, हमार महतारी बाप नाई इतना एडवांस रहे, नाई दिहिन, नाई इतना रुपया पैसा रहा, एकर मतलब ई थोड़ो कि हमार कदर कोनो नाई बा। एक जैसे काम वाली बाई, ओहू से बदतर हमार जिंदगी बा। एक जने हैं सोझे मुँहे कबो बोलती नहीं कि तार बाप दहेज नहीं दी, तार बाप दहेज। हमार बाप कितना दहेज दे दे, तब इनके लोग संतुष्ट होइहैं। जिंदगी भर जब से आई तब से जरते बाटी इनके घरे। और ऊपर से ई हाल देखो, करत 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 मर जात बाटी और इनके दहेजे के पेटे नहीं भरत बा वहीं तक। अब महतारी बाप से फोन के कही, उन्हों लोग दुखी होइहैं। इनके लोग के डिमांड जब देखो, जब देखो, अबहीं तक हमार 10 साल होई गई बियाह भए, लेकिन इनके लोग के डिमांड अबहीं तक खत्म नहीं होत बा। आए दिन कुछ ना कुछ, कुछ ना कुछ मंगवावा करिहैं। और कहूँ, अब तो छोटको बियाह होई गई बा, अब तो दादा और हमार भोला बपाड़ किहे बाटिन महतारी बेटवा। का करी, कहाँ मरी कटी जाई, ये मन कहत कबो कबो सुसाइड कर ली। इतना प्रताड़ना हमें जिंदगी में मिला बा। अब बियाह कर दिए तो जिंदगी भर दिन कटही बा, का करी, लेकिन इतना साथ साथ हम कितना सही, सहू कोनो अंत होत है। अब उनके आज मुँह देखाई बा, ओका चढ़ बढ़ के चली भगवान, पचासन मनई का मैं नाश्ता खाना तैयार करे बा। 9 दिन के नवरातन भूखी बाटी, तनिको भर इनके लोग का दया माया पाप नाई बा, इतना इनके लोग अति किहे बाटी। कही थे कि एक ठो बर्तन तन धोवे करती काम वाली कह दे, हम कितना काम कर डाली, लेकिन क्यों नहीं सुनती। बहुत बड़ मनई ये बना थे अपने मुँह से। छोटी भाभी के साड़ी देखत हियो, कितना महंग बा। हमें लागत बा लाख चेहरा देखबू तो और दंग रह जाबू दादा। अरे बाप रे, सही इतना सुंदर साड़ी बा, हे भगवान। अरे राम हो, बहुत सुंदर साड़ी बा। का ये हमार महतारी बाप ना इतना अमीर रहे, ना इतना दीन है, तबे तो इनके लोग के इतना सुनते ही हम। मम्मी, थोड़ा चलो देख लियो ना कि इतना नाश्ता बनाई ठीक बा, होइ जाई सबका भरे के। काहे आंसू टपकावत बाटिउ? का होई गया आखिर, मुंह बनाए बाटिउ? नाश्ता बनाए हो तो जितना तो अंदाज नहीं बा कि कितना मने कितना खाना होत है, कितना नाश्ता होत है, कितना खाना होत है, कितना काव के खात है। क्या राक्षस तो हो नहीं, सब मनइये हो। अब जौन बनाए हो अपन देखियो। हाँ, ये देखो छोटी बहू के कितना बढ़िया साड़ी आए बा, पूरा सजा सजावा साड़ी आए बा। हाँ मम्मी, देखो कितना सुंदर साड़ी बा। ऐसे साड़ी हमें दियो हमरे शादी में, ऐसे मुँह देखाई करती हमरो खरीदियो, ये मेरा मुँह पहिरब। जा छोटी बहू बुला लाओ, बैठ के कुछ भजन कीर्तन होइ जाए, नवरातन चलत बा यही लागे, नहीं वो रह जाए। काहे आज कुल के दिन जब माता जी के दिन चलत बा तो हमार कोनो लगन के इंतजार नहीं करे बा। जा बुला लो अपने जेठान, अपने छोटकी देवरान का, अपनो तनिका सकल सूरत ठीक कर लो, कोई ढंग का कपड़ा पहिर लो। का बा अम्मा, हम्मा बलावत रहे, हम तो आइ गए। तनिका तैयार हुए लागे, हम कहा आज माता जी के दिन हुआ, तनिका साड़ी वाड़ी निक के पहिर ली, गावे नाचे के बा। का बा, छोटको नहीं है का वही? तो नहीं जाके तू वही बला लो, तो एक जने साथ बाटी कान का मुंह लटकाए बाटी, जो भिखारी घर का बिटिया आए बाटी हमरे घरे। का बा मझिलको, तू काहे रोवत बाटी वाला? मुंह पोछे जाओ, थोड़ा कपड़ा उपड़ा चेंज करो, जाओ। जा तोरे कमरा में ठो कपड़ा बढ़िया, आजकल के स्टाइलिश ड्रेस है के आए, जा, जा पहिर ले, जा, जा। ठीक बा जीजी अम्मा, अम्मा सबेरे से डांटत बाटी। चलो बहिनी, सब जनी शुरू करत जाओ। कब गाए बजाए के शुरू करब? आए तो गई छोटको, छोटको, तू तो बड़े सादा सादा आए बाटी। काहे नहीं तू बिदिया उदिया बहिनी, बिदिया अच्छा बिदिया तो लगाए हो। नथिया अथिया पहिर लिए होती तनिका। अरे नाई जीजी, इतना दिन से तैयार तैयार हमार मन उबियाइ गया बा। हम कहब सिंपल सा कपड़ा पहिर ली, यही नाते। चलो अम्मा, आप शुरू करो, बड़ी बड़कवा हो, आपके मुंह से पहले शब्द निकले ज्यादा ठीक बा। जयकारा शेरा वाली का, बोल सच्चे दरबार की जय। अरे दुल्हनिया, हमरे जमाना गनवा त गाय पइबे, लेकिन गाय पावत जाओ तो भाई हम शुरू करी, गवाई ले जाबू। अरे काहे नहीं अम्मा, जितना गवाई पाई उतना गवाई। जयकारा साचे दरबार की जय, बोलो माँ जगत जननी की जय, बोलो माँ वैष्णो देवी की जय। निबिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निबिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। निबिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। हमरे मैया के लड़का ना बच्चा, ना हमरे मैया के लड़का ना बच्चा। दुनिया का है महतारी, जहाँ बैठे मैया हमारी। दुनिया का है महतारी, जहाँ बैठे मैया हमारी। निबिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठे मैया हमारी। सुहागन हूँ सुहागन को ना कुछ चाहिए, ना कुछ चाहिए, पति की माँ लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। सुहागन हूँ सुहागन को ना कुछ चाहिए, ना कुछ चाहिए, पति की माँ लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। पति की माँ लंबी उम्र चाहिए, उम्र चाहिए। काली का रूप तूने ले लिया रे शंकर की दुल्हनिया, काली का रूप तूने ले लिया रे शंकर की दुल्हनिया। शंकर की दुल्हनिया, भोले बाबा की दुल्हनिया। बिटिया केतना सुंदर गाइस, सब नीक गाइस। ये छोटको, मझिलको, छोटको, बड़को, सब नीक गाइस। ये मझिलको तनके गनवा बहुत चटक नाहीं लग, लेकिन ये बताओ ठीक रहा। हम दूसरो गाई अम्मा। लाल जीभ रंग काला किसी ने मेरी माँ देखा, लाल जीभ रंग काला किसी ने मेरी माँ देखा, माँ देखा मेरी माँ देखा, लाल जीभ रंग काला किसी ने मेरी माँ देखा, लाल जीभ रंग काला किसी ने मेरी माँ देखा। ए बहिनी, चलत जाए, अब चला, लोगवा भुखान होइहैं। चलो, और आगे कार्यक्रम होए।